हे राम हो, चकरी आए, घुमाए। ला अम्मी दवाई खा, ला, ला, खा जल्दी, खा, खा, खा ला। लागत बा बुढ़िया, हम तो सोचे रहे कि 10 मिनट कमाल करे, तो 2 सेकंड ना लगी कमाल। दुलहिन, ए दुलहिनिया। का है मम्मी? कहाँ बाटे, पानी लियाओ। आवत ही। आई लाग पियास वैसे लागी। पता ही नाहीं रहत का करत रहत ही, कहाँ रहत ही। बताओ, अबे तक नाहीं नेस्किन। मम्मी चली पानी उनी देते, कहाँ बाटे? ये लइके आई नाहीं, पियास बहुत तेज लाग बे। पता नाहीं का करत ही। ले मम्मी पानी। बैठ जाओ पर। नहीं, नहीं। आई बैठ जा, बैठ जा। ठीक है, पी ले पानी। कहाँ गई रहो मम्मी? ए, जानत नाहीं हउ जहाँ गई रहे? नाहीं जानत, ना बताए के नाहीं गई रहो। तोहका हर बात बताई गई रहे, खेती बाड़ी देखे और कहाँ घामे में आवत ही, थक गए, कब के चिल्लात ही पानी पानी, अबहीं के लेके नेसकत हउ। का करी, काम करत रहे तब। पता नाहीं कवन काम करत रहत हू, नाहीं सहरत। इतना घरे काम बाटे, का करी, अकेले करत रहे। दीदी बैठी हैं, अपने लड़के के तैयार करत हैं, स्कूल जात हैं, अकेले करत है, वहीं फटफटात है। दीदी करत रहिन ऐसे, आज दीदी नाहीं करत हइन, लड़कन बाटे। अब जब से हमका देख लेन, कुछ करबे नाहीं करते। काऊ बनाई? सेवई बनाई ना बा। बढ़िया ही मीठा खाए वाले बनी, सेवई बने डाल। दोपहरी तिपहरी चाहे जब एक जने बैठी हैं और हमका हुकुम बोला रही। कुछ कहे का दुलहिनिया? नाहीं, कुछ तो नाहीं कहे। हाँ। ठीक बाटे, तब कैसे बनाई? काहे, तू ना बना पाऊ? हमरा ना आवत बनावे। तो जा बोला जेठानी के बनवाए दे। वो अपने लड़के के तैयार करत हइन। अरे बोलाए लइहीं वो। ठीक बाटे, जात है पूछे। ए, इधर आओ लड़के, पढ़े नहीं जाबे का? आवा तो तोहका मारे देना, दलिद्दरन साथे रहत रहत ही नुकरा ना छुआए हैं, उन्होंने साथे खेलत रही हैं। आवा बताई तोहका। आवा। पढ़ाई लिखे के नाहीं बुद्धि बाटे एक पैसा के नहीं। दिमाग तो समय से बरबरात हूँ लड़का। ए, देखत ना है, ओकर लड़कियन देखत ना, कितना कैसे रहत है, नुकरा नाक छुआ रहा है, हमरे सथवा यो जात बदमाशी कर। जाए दे, लड़के हैं, बोल के लड़के का है? अरे, हमें बहुत उन्हन देखे बड़ा नेवल लागा। हाँ, ओकर महतारी बोलत का? का करे, हमार बेटवा लड़कियन बड़ा नीक है ना, देखन नुकरो मोहे में चला जात है। ओकर लड़कियन एक महा दलिद्दर रहन जाला, वही सथवा हमरो बेटौना जाए, कोही में से हो जाला, जाला हमार दिमाग खराब हो। अरे, हमार और के पढ़े भेज देवा का भेजी में से। तो वही देखा ना, ये फुसले के लिए चला गवा। अब पढ़े के टाइम भवा बाटे, एका समझाई ना, तो इनका आज यही मारा आगा, उन्हक संगते रहन, इनका बहुत ही मारब। उन्हा के पूरा ना कैसे चोदर से ना खात रात लपेटत रात। हमार तो दिमाग खराब हो जाएगा। अच्छा बताओ दीदी, का बनाई? का बनाबू, का फरमाइश करे हैं बूढ़ा? कहे हैं कि जा सेवई बनाई डाला। सेवई तो हमका ना नीक लागत, मीठा चीज होए, अगर मैगी हो तो मैगी सैगी होए, धरो होए, देखू लड़के लिया रहे वो दिन, बनाए दो भाई मैगी। चला। तीखा खाई मन कहत ना, मीठे ना, ठीक चला लागत। ठीक बाटे, जाई, हाँ, बनाए दो। जाई नंदी से पूछ ले का बनत। हाँ, हाँ, जा बनाए। सुनी, पता नहीं कहाँ नाचत रही, हमेशा एको ठन घरे नाहीं दिखाई देती। दीदी, हे दीदी। का भा भौजी? का बनाई? जहाँ ससुरे माखी न देखे रहा, वही कहा भाई, बनावे भी रहे। कुछ कहो का? नाही, कुछ कहे नाही। का भा? का बनाई? बने ना बा, ओड़ा पाव बने ना बा, और इडली डोसा बने ना बा। हमें तो ये बहुत पसंद बा। चला ठीक बाटे, तोहर फरमाइश सुन है, जाके हम बनावे अब। चला ठीक, जा बने ना बा। सबके अलग अलग फरमाइशे बाटे। अब चली बनाई सब जने खाना। सब साव बाव बाटे, जौन बाटे एक मिली अच्छा महीने से बैठी बाटे। ओकर ओड़ा पाव बनवा, का जनी का का फरमाइश किहे बाटे, चली बनाई। बढ़िया है सब जनी, हमरे छाती फोरहा रह बैठी हैं। हमरे ना रहे का जनी कैसे करत रहे, जाथी अब बनवाई। बिट्टी हमार का जानी कहाँ गई, अबे तक देखान नाई कहाँ बा। कहाँ रहू, अकेले बैठी है? वही ना रोग लग बैठी रहे। वहाँ का करत रहू? कुछ ना, ऐसे वहीं बैठ के सोचत विचारत रहे आपन, और का करी? का सोचत विचारत अभी? ऐसन दारे कर दिए हैं, हमें इतना परेशान है हम। काहे टेंशन लिए हो बिटिया? का करी, एक जने है ना, जुआ ताश खेलत है ना, 6-6 महीने से ही परी है, कौनो खबर ना कुछ, एक दाई ना खा जाए, ले आई, आई कैसे बा, कैसे नाई, का करी बतावा, ऐसन तरह कर दिए हैं हमें। तो टेंशन जिन ला, हम बाटी ने। हे माई, हे माई, हमके ना अबे भौजी वाला गहना दइ दे तू। हाँ, तोहका न देब बिटिया, तब केका देबै? ये गटई में क हार दइ दे, गोड़वा में दइ दे। हाँ, तोहन के देबे करब, उनका सब थोड़ के देबै। हम जानते हैं हमरे घरे खाली कैसे बाटे हमरे घरे वाले, कैसे नाई। कुछ हमें दे नाई, जो बा जुआ ताश खेल ना होता है बेच बेच के। कतौ आवे जाए के नाई भाई, सो कुछ दइ दू, हम अपने घर चले, हमारा जी अपन भौजी हर एक दिन बताओ। नाही, उनका सब ना बताओ, तोहई के देबे। अगर उनका सब जानकारी भवत का कहीं, कहीं नंदी 6-6 महीने लागत ही परी बाटे है, ओकरे घर अरे कुछ न जान पाही, तू घबरा जिन, कुछ न जाने। ठीक बाटे, ठीक माई, तब हम जाई नहाई ले, अपन व्यवस्था कर लूँ, हाँ? ठीक बा, जाता है। चली देखी बुढ़िया फुसलाई। अरे कहाँ रहू तनी बेर? अरे कहाँ रहे, कहाँ गए रहे, लड़किन तैयार करत रहे, उन्हों तैयार हो, टिफिन सिफिन भरे, तब अबे गएन स्कूले उन्हन। हमको चली देखी बुढ़िया के रच के, देखी का करता है। लाई आवा रच के मेद दे, बैठी है। अरे लाई आवा, लाई आवा मेद दे भाई। अच्छा बतावा अम्मा। लेकिन एक सेकंड। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। जमीनियो में कब करबो हमरे नाम? तबे तो आइन में आने में जतई। का बे अम्मा, कुछ कहो का? नाही, कुछ नाही कही। अरे बाप हो बाप, प्रॉपर्टी बुढ़िया जेठनिया के नाम करत है। अच्छा, ई मतलब रहा इनकर। तिजोरिया के चबिया लेत हइन। चला मोटका, तोहका चबिया ले देबै। तू डारे डारे चलबो ना, तुम पाटे पाटे चलबो। चला तोहका बताइत हम। जानू, हम यह कमारी कहत रहे कि देखा, अब घरे में तो बड़वार हमहिन हई ना, देखे भाले के हमहिन के पड़े, जिम्मेदारी हमहिन के उठावे के पड़े। तो हम कहे, कब के का हो जाए, बुढ़ियो बीमारिया रहत है, जानत है, कौनो उठा नाई बाटे कि कब का हो जाए। तो अगर कह देबू तो ठीक है, हम चला, समय आए तो कह देब ना। हाँ बूढ़ा, कह देबू तो ठीक है, मान जाए बुढ़िया, इतना फुसलावत है। कुछ कहू का? नाही, वही जाई देखी लड़कियन के, देखी आवत हैं। जाई देखी आई। ए भला बुढ़िया, सुधर जात है। नहीं देखी हमरे महारानी काव बनवत हइन, का ना छनन मनन करत होई। सब जन फरमाइश सुन ले है, बनवाई तो आवत नाई, कैसे बनाई कुछ समझ नाई आवत है। पता नहीं कहाँ रह गए दीदी हमरे, नाई आवत है, बताई दे चली बनाई ले, नहीं तो भाई अम्मा चिल्लाए लगे खाए भी नहीं। उनका खाए भी ना चाहे, पता नहीं कहाँ रह गए ना बेटा, का करी, कुछ समझ हाँ हो, बनी गया? कहाँ बन गवा? देखा तो हमरे बनावे आवत नाई तब। अरे बनी, हम सोची बना लू जाई खाई, कब्बे के भूख लाग रहा, का भा, का नाई बनाऊ? कैसे बनाई? सेवई बनवाए कह रही, हमरे बनावे होते नाई ने। मरियन कुछ नाई आवत का। लागत कुछ नहीं करे नाई आवत, अब बताई देई हमहिन। कुछ ना। नहीं, कुछ नहीं बनावा, हम बताई देते हैं ने। कैसे बनाई? अरे बनावा, पहले पानी डाला। अच्छा। हाँ, पानी डाला पहले। और? पानी डाल दा, वही में दाल डाल दा, वही में चावल डाल दा। अच्छा। वही में नमक डाल दा और दो चार ठे मरचा तीखे को बनाए दे। निक लागे कि नहीं? बहुत निक आए। बुढ़िया तो पेट भर खा हाँ, पेट भर काज खाए ले ही कि बहुत आशीष ही तोहका। आवा लाइके बनाए के नी। ठीक बात। आवा, हम तो सोची बन जाए। अरे बनावा तब तो सही रहे आज। बनाई उन्हें दे दे, बुढ़िया हमार खाए ले पेट भर के, हमका आशीर्वाद दे। का करी? बनाई दे, बताए दे दीदी, बनाई दे भैया। का जाने का करत ही महारानी, कब के बनावत ही, कहत ही ना आवत ही, लेके दे आवत ही। जाई दे दी दीदी, बन गो खाए ले, नहीं कहीं कभी हम कहीं बहुत निक बना बाटे। जाए पहले खाए त कितना मस्त बनाए है। आवत ही, आवत ही, बे तक आवत ही है। अरे ला दीदी खाए ले। हाँ हो, कब ताकत त है ही हम कहत। निक बा दीदी। निक तो बहुत बनाए हो। बूढ़ा के दो। अबे ना जाती बूढ़ा के दे और जा दीदी दे दे, जा, जा दे, जा। जाती दे दे। ना बनाइ के देत है निक निक, नहीं तो अगर जान जाए बुढ़िया हमरे नाम से करत है जमीन, तो जान ला हमका बनाबो न करे, और हम जान जाए तो रहा मुश्किल करे रहे भैया। बे बताओ थोड़ी ना कि मेरे नाम से जमीन करत बुढ़िया। चला बनाई के देत बा निक निक खात है। अरे, तो बहुत निक बनाए बा। अरे राम हो, अरे राम हो, इन्हन का बनाए हैं? काउ किहे हैं, मेरे चकरियाए बा, घुमाए बाटे, इन्हन का ऐसे बनाए हैं? का हुआ मम्मी? अरे कतौ दाल नाई के बनत है, सेवई चाउर नाई के बनत है, मेरे चकरियाए बा। का भो, निक रहा का? नाही, घुमाए बा, चकरियाए बा। अरे राम। लागत बा बुढ़िया अब निपट जाए। चला कि मम्मी जाके दवाई लेके आवत है हम। जा, जा, जल्दी से लेके आ, जल्दी से लेके आ। ठीक बाटे। अरे राम हो, अरे राम हो, चकरियाए, घुमाए। लम्मी दवाई खा, ला, ला, खा जल्दी, खा, खा, खा ला। अरे देवा, लागत बा बुढ़िया, हम तो सोचे रहे कि 10 मिनट कमाल करे, तो 2 सेकंड ना लगी कमाल करे। अब जात ही हम लूटे। जियो शेर, मिल गवा। चाहे जल्दी से भाग जाए, नहीं तो केहू देखे तो कहे, "यह बूढ़ी के निपटाए से।"